पूछा ना बिटिया, उहे बताऊ, धीरे धीरे बोलू। वो तो जानता ही मम्मी, हम पढ़ी लिखी है। हाँ, पढ़ी लिखी हो, का भा बिटिया, तब धीरे धीरे बोलू। बेटी, मम्मी तू कहाँ हो? हियाँ आवा। हे है, का है, घूम के आए? कुछ खाना वाना लिया आवा। घूम के आ गए? हाँ। हमारे तो बड़ी टेंशन धरे बा। हाँ, तो टेंशन पकड़े बा। अब बिटिया सियान हो गई है, बियाह शादी करे लायक हो गई है। तो पढ़त लिखत है, पढ़ाई लिखाई में कौन जरूरी इतना बाटे बियाह शादी करी अब भाई? आज समय के अनुसार बियाह कर, जब वो पढ़त लिखत है न, उन्हन के मन में जानत है का बा, का ना, सियान लड़की है, समय से पहले बियाह शादी कर देवा ठीक रहेगा। जब तक पढ़न तो पढ़त है इन्हें, जौन होए तो देखा जाए, जब तक समय बाटे। तो समय तो आजकल के जमाना देखत है, लड़के लड़की का करत है। ठीक है, देखा अपने ढंग के। एक जनी बतावत रही, एक लड़का, तो कहता तो बतियाई। देख ले अपने ढंग के, समझ आवे बतावा, बतिया बतावा। हाँ, बतावत रही, कहा लड़के वो पढ़े लिखे बा, नौकरी करत है। तो ठीक बे, देख लेगा, सही हो गया, अच्छी बात है। चला ठीक है, हम जाए बतिया देते सब। चला ठीक, जा बतिया, जैसे ना बतावा। हाँ। चला। फोन चली लगाई अपने दीदी के लगे, बताई, बतियाई, देखी का कहा थी। हेलो, कहत हई है कि लड़कवा ठीक बा, देखे रहू, बतौतू तो रहेन तो सब देख लेते, देख के लगन पाती धरा लेते। अरे लड़किया बहुत सुंदर बाटे, हम तो कहत हई देख ताक ला भैया उहान घरे, और नहीं कहत हम ही भेज देई, पहले तहार लड़किया पसंद हो जाई तब न, लड़कवा बहुत सुंदर बा। एक दइया दीदी देख ले लड़किया, लड़कवा जानत हो बिट्टी पापा देख लेही, पास कर लेही। जवन हउवे लड़कवा चार दिना में आवे वाला बा, तू सब आके लड़कवा देख लीहे। चल भैया हम उनसे कहब, अगर अइहीं त हम लियाई के आई। चलो ठीक है, तो ठीक। रखी दीदी। ठीक है बहन। हाँ, अबे तो पूछबे ना कि है कब अइहीं, कब ना, पहले फोन लगाए पूछ ले, देखी कब अइहीं, कहिए अइहीं, कहिए। हेलो। हाँ, हेलो। हाँ दीदी। का भा भौजी, फिर फोन लगाई दो? उहै दीदी पूछे ना आए, जैसे कब लियाई के वो कहिए ना आए, कहिए कौन दिन आए। अरे, अब हाँ, हम आधा घंटा में आवत है। अजुए दीदी? हाँ, और का, पाए नहीं लागे, बात बन जाए, ठीक रहे कि? ठीक हो दीदी, चला ठीक बा। हाँ, ठीक बा। रखी तो? हाँ, हाँ, रख। चलो ठीक। चलत है, पूछ लेबै अम्मा से, अगर अपने नाती के बियाह करिहीं, आखिर अंतई अंतई लड़की देखत हन, और का पता हमरे भैया के लड़किया से जम जाए त बियाहवा कराए देबै और सस्ते में निपटू जाए, और आ जाई लइके लड़कियो दिखाई देबै, होइ जाए, निपट जाए। अरे अम्मा त ही हैं। और अम्मा? आओ, बस सब ठीक बा, आपन बतावा। अपना ठीक अम्मा, बस तोहरे लगे आए हैं। बाप, बहुत खुशी मने आई हो, का बात बा आज पिता? नाही अम्मा, कवन बात बा, कहत रहे कि अपने नतिया के बियाहवा करबू? नतिया बियाह त करबई करब, बाकी हमें माँ नतिया बा नाई घरा। बा नहीं है, फलाने के तो ये बतावत रहिन कि बूढ़ा मावा हेरत है न लड़की सुंदर अपने नाती के बियाह करे बिना, त हम कहे चली पूछ लई, अगर करत हमरे निगाह में एक लड़की बा, हम कराई देई। तोहरे निगाह में बा लड़की है? हाँ। हमें देखा अच्छी लड़की चाहे है। अरे अम्मा, दहेज थोड़ा कम देही, बहुत सुंदर लड़की बा, नंबर एक लड़की बा। अगर तू बियाह करा, हाँ करा त अब्बा झट मंगनी पट बियाह। हम दहेज नाहीं लेते, हम अपने बेटन में बियाह नाहीं दहेज लेते, नाती बियाह में काहे दहेज लेबा? हे अम्मा, कुछ एहर ओहर जिन करा। हाँ। न इनकर मालिकाई, न उनकर मालिकाई, हमरे भैया के लड़की है। भैया के लड़की? हाँ, हमरे भाई के लड़की है। और भौजैया त हमार रस के मोटर मोटी ताजी बा, लेकिन हमार जौन भतीजनिया है ना, हाँ। एकदम पतील के बा, एकदम लंबी तंबी, एकदम झक्कास। हम तो कहत है करत कइले। कइले है? हाँ। बाकी अबहीं ना करब सदिया। सदिया चाहे जब करू, अपन देख ताक ले, अपन बातचीत होइ जाए, त अपन इत रहे के हाँ चलत ई तमाम बाटे। और तोहरे नतिया के देखे है बहुत सुंदर है, हमार मना कहे सेहरे कराई देई, कम से कम हमरो दुखे सुखे काम आए। वो तो बात सही, जब मनई लगे रहा तो दुखे सुखे सब काम त अम्मा चला देख ले ना होए। चला ठीक बा। अउबो? हाँ, चला ठीक बा, चलत है, ये देख लेबै। यही लागे? तब का? हमें जब लड़की अच्छी मिलत है ना, हम छोड़ी त ना पहले। हमार सोचा काम पूरा होइ गया। चला अम्मा, तब चला, देरी काहे की? नहीं, चला, उतरा। आवा। चला। बाकी हम अपने न केहू न पतोहिए बताएन बेटउए। चला देख के आपका बताओ। हाँ, अब तहार बेटउओ नाई है, नतियो तो नाई बाटे ना अम्मा। हाँ, हाँ। हाँ। नहीं, नतिये तो हमार वहीं का बाटे है, बम्बई है। चला ठीक बा अम्मा। चला देख के आई तब। अब हमरे भाई की लड़की रही, हमके देखाई देत है, आजकल लड़किन के का भरोसा। अब एक बार चला देखी आई है। लड़किया बहुत सुंदर बाटे। और अम्मा तैयार होइयर का होई, वैसे साड़िया उड़िया सहिए बे ना। हमार तो ये चलत है ये। तू तो बुढ़ापा उचल जाए, हमार तो नैहर है, हमरा उचल जाए, आवा चली। हाँ, नैहरे में कवन शौक। हाँ, और का, चला आवा। हमार मम्मी पता नहीं काहे कितना जल्दी बियाह कर देत हैं, पढ़े लिखे ना देत हैं। अब इतनी तैयार हो जाओ। अरे मम्मी, इतना जल्दी का रहा शादी करे के हमार? का करी बिटिया, हो बियाह शादी कर देत है, जानते ही हो माई बाप ऊपर बिटिया बोझा रहा। तू हमें पढ़े लिखे ना दू। तो हमार बिटिया इतनी समझदार है, पढ़ू लिखू आगे बढ़ जाओ। सोच रहे पढ़ लिख के कुछ बनत है, सबके नाम रोशन कर, तू सब पढ़ो लिखो ना दू। तब बिटिया शादी कर देत है, एकरे बाद 3 साल के बाद लोन दे दे, तब से 3 साल में अपन तैयारी कर। सही में? हाँ। ठीक बाटे। हाँ। आवत हन सब? हाँ, आइ गए वहन शायद। देखी दुअरवा आए हैं, नहीं आए। देखा। पता ना इतना जल्दी करा दिया है के। अरे अम्मा, कुछ मारो मीठा नाई लिहे, हम जात रहे अपने नैहरे। अब हमहू त नाई लिहे, जात रहे लड़की देखे है, तो कुछ चाहते रहा। अरे चला, अबे कौनो तय तमाम नाई बाबा, कौनो बात नाई। भौजी हमार इतनी समझदार हईन कि जवन हऊ अपने ननद के समझत हिन अच्छे से। अबे का तय तमाम भा बाबा, वो तो हम तो रोज ही आवत जात रहित अम्मा, एकल भाई, जेकर नैहर बा, ते हाँ, जात रहे। अब नैहर एक अकेले ही है और हमार भाइयो भौजाई अकेले ही हैं। अच्छा। तो अपन सम्हारे पहुँच जाइत तब तो है। भैया खूब लूटत होबू है। अब नाही अम्मा, हम समझित है भाई की मजबूरी, हम लूटित पाटित नाई। का गरीब हे अम्मा, का भैया तोहार? इहे घरा है, इहे घरा है। आ जाऊ? हाँ भौजी, आई गए। अरे हमार रानी हो, आ जाऊ? हाँ, इन्हीं के नात हैं। अच्छा। हाँ। कहो माई। अरे माँ भैया बड़ा प्यार नंदे भौजाई। हाँ, का करी मम्मी, प्यार हमार भाई भौजाई अच्छा नीक हैं माई। हमें ऐसे अम्मा, हमार भाई भौजाई बहुत नीक हैं। हमें ऐसे चाहबे करिए पलवा कि जौनी हंसत बोलत हरदम रहे। तो भौजी बैठबू कि बस यहीं खड़ी करबू? चला मम्मी बैठे। चला। अरे केहू आए ना, देखुआरा वहीं रहन हमरे हियाँ। समझ ना आए, लड़की में शादी हो गया तो अच्छी बात रहा। देख ना कब तक। पापा आ गए, देखुआर दी। अरे भैया, पाला। बैठे, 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 बैठे। बैठे मामा। खुश रहा बेटा। बैठे, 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 बैठे। बैठा भैया। अवन कोनो गड़बड़ी त नाई भाई? नाही दीदी, कोनो गड़बड़ी नाई भा। नाही बिटिया, कुल बहुत सही सलामत आई गए हैं। कोनो परेशानी ना भई मम्मी? नहीं, नहीं, कुछ नहीं। बड़े सामने से मिल गए, हमके चला ये पहुँच गए बड़ा। ये कहीं हमार भाई के भौजी तो हमको तो हमार घर है। हाँ, हाँ। अब भाई हम अपन घरे समझ ली है। हाँ मम्मी, सब। और भौजी? और ठीक बा। अब कहत रहे कि जौन हउवे मौसमवा खराब बाटे, ए नहीं कि नात है न अम्मा, तू है हमके देखाई दे, तू बिट्टी के समझ में हमारे के ना, ना है पहले। हाँ, ना तो साफ। हाँ, हाँ। मिलत जुलत पता है। हाँ, हमारा लड़की ये खूब सुंदर है। अच्छा। हाँ, तो भौजी जल्दी करा, लियावा, तब देख ताक ले निकरब। बिट्टी, लियाए आई माई, चाय वाय मम्मी लिए आई। अरे नहीं, चाय चक्कर में जे बड़ा भौजी, लड़की लिया के आवा, देखावा, निकरब। अब वैसे कैसे चाय पी ले तब ना। चला जा, ठीक बा, जनता रिश्ता है। ये पीछे न छोड़ के चाहे। ये मार भौजी नहीं। अरे, हम देखे रास्ता में तबही हम बहुत अच्छा से थे, हमसे बड़ा नगद परिवार है। हमें दहेज ना चाहिए। चला बिट्टी, जवन पूछे ना बिटिया, उहे बताऊ, धीरे धीरे बोलू। वो तो जानता ही हो मम्मी, हम पढ़ी लिखी है। हाँ, पढ़ी लिखी हो, का भा बिटिया, तब धीरे धीरे बोलू। अच्छा, ये बताओ, केकर केकर गोड़वा धरे? गोड़वा बूढ़ा धइलू आजी हैं, तहार आजी सासु हैं, और दीदी हैं, तहार पापा हैं, बस। हाँ, ठीक है। ठीक है। और जो देखो, बुढ़िया खोद खोद ज्यादा पूछी हूँ। दे दे। तू कहाँ आई हो दीदी? अम्मा, ये है हमार भतीजिन, देख ला। है बिटिया। ये तो बहुत संस्कारी लड़की लागत है। हाँ। बहुत ज्ञानदार है। बैठ बिट्टी, ये बैठ जा। नहीं बुआ, बैठे। बैठ, बैठ। अम्मा, तू ही बैठ जा, तू कहीं। बैठ जा, का? बैठ जा। हाँ। हाँ, भाई, रखो, रखो, बैठ जा। हाँ। तो बैठ जा, बहनी। अब तो बैठ। बैठ, मम्मी, हम खड़ी हैं। अरे, बैठ। बैठा, बैठा। अम्मा, अच्छे सब देख ला, ये हमार भतीजिन है। हाँ, जैसे तू है, वैसे बस इहो तो है। अरे, तब कहाँ से कम थोड़न बा। आवाज का बड़ी हसरोन बात है। हाँ, देखो मम्मी, कहाँ पे पूछ ला, पढ़ाई लिखाई पूछ ला। का पूछे तो हमें वैसे देखात बाटे ये, कि बिटिया बहुत अच्छी बाटे ये, बहुत पढ़ाई लिखाई में। अरे नाही अम्मा, पूछ ला तू रे, बाद में कहबू कि बताऊ ना, हमें जवन कहे सुने हम सामने बोली, तो पूछ ला, हमार भतीजिन खड़ी बा, पढ़ाई लिखाई। बिट्टी, अच्छा बताओ, कितना पढ़े हऊ है? इंटर पास करे हैं। हमरो भाई नतिया पढ़ के गवा कमाए, अब भाई ना लिखाए बा, अच्छी बात बाटे। अबे वो कमाए चला गए। अरे बिटिया, तोहाँ का बताई? हम तो सोच रहे दोनों जने संग ही पढ़ा, अब तू भेज दू उन्हें कमाए। अरे जब बिहवा कैले तब बोला, तब तोरे संगे पढ़िए तब। हाँ, चला, कौनो बात नहीं। काहे से हम जानत हई ने, बियाह भाई बा, तोहाँ अकेला थोम पढ़े जाए दी भाई। तब दोनों जने का नाम लिखा, दोनों जने अपन संगे आवत जात जा। ठीक है, कहा है। तब अम्मा चला आगे बात चलाऊ अपने घरे, और लड़की देख ले, और फोटो भेज दे तोहरे मोबाइल पे, अपन घरे वाले दिखाई दे। फोटो का देखब हम? हम जो पास है तो हम हमारे को लड़के पास कर लेते। तो पक्का समझ लिया हुआ? पक्का ही समझ। अच्छा ए मम्मी, तो आप तो ये झगड़ा उगड़ा उतना ही है ना, मेरे बिटिया से सोआवे सोआवे तो। नहीं, नहीं बिटिया, ऐसे नहीं सोचो। हमार पतोह बड़ी गौरासी है। हाँ, अब बेटा नु? बेटा ना, हमार तो बोला ही नहीं जाता। जाई पर कहब न पतोह के ना, उतना ही हमार पतोह सुने। ए अम्मा, कहा बेटा वो जब बोले ना जा, गूंग है क्या? नहीं, नहीं, गूंग ना है। अब भाई ज्यादा बोलिए तो भाग लेबू, कहबू कि ई बुढ़वा बहुत ज्यादा बोलत बाटे ये। हाँ, हाँ। यही नाते हमार बेटवा, हमार न कुल बेटवा बहुत सीधा साधा, हम ज्यादा बोली है न। वो तो जाए के बाद तब पता चले ना अम्मा। अरे आऊ का है, हमार बखान का देखा कर अम्मा, हाँ। भतीजिन हमार बहुत तेज बा। जैसे तू तेज हो के हम यहाँ ले आके चली जाऊ, वैसे वो तेज रहे। अरे हम कहे चला बातचीत कई ले आपन जवन समझ में आवे। और ई तो माँ भैया भौजी हबै के देखते ही हो, जब माँ भैया भौजी गऊ हैं, लेकिन बिटिया के पढ़ाई लिखाई कितना संस्कार दे देन, बिटिया चरमनई में बोल डोल सके। पढ़ाई लिखाई के हिसाब जानत हूँ मम्मी, लड़का आगे तो रहबे करी। बात सही है, हम सबे तो अनपढ़, हम तो अनपढ़ है, हम पढ़े लिखे ना है, बाकी हम अपने लड़के के पढ़ाई बदे के ना बहुत दिमाग देत है। चाहिए पियत रहा हम। यही लागे अच्छा से देखू ले, देख ले बाद में कहू जिन, ऐसे ऐसे बात वहाँ बिटिया ई बे, ऊ बे। ले पूछ जो पूछे, पूछे के होई। ये बेटी खाना ना बनवे जानत हो? हाँ, खाना बनवे जानी है। ऐसा ना बिटिया ना, देखा हमारे घरे ज्यादा परिवार नहीं है, तीने जने, चार जने बाटी है। तब तो होटल से आ जाए। अरे बाप रे, ये होटल से खाना खाए? जी का जैसे ना बोला, बियाह कैंसिल हो जाए। नहीं, हमार मतलब रहा घरे खाना बने दे। उहै मतलब, जब कभो दुखे सुखे हम होटलो से मंगाई सकी थे, बाकी रोज नाई, रोज हम होटल खाना खाब ना, हम बेराम हो जाई थे। अब हम दवाई ले लू अम्मा, बीमार हो जाऊ। ये बिटिया, ए अम्मा। बोला करा थोड़ा ही है। अब जान तो आजकल की लड़की हैं, पढ़ी लिखी हैं, अब उतना चलत है। चाहिए पिया जुड़ाई जाए। ठीक बा। तो पी ले बहिनी, पिए जा। अब तू जा। अम्मा बच्चा क्यों जीभिए न जल जाए। बड़ा ध्यान देता, पर तो अब हम बियाह नाई बा, तब अब हमार बियाह के बाद कितना ध्यान देता। हमरे बिटिया के संस्कार बहुत मस्त बाटे मम्मी। अच्छा तू जा घरे में आ। हमरे बिटिया के संस्कार बहुत अच्छा है। घरे में बिटिया जा, जा साड़ी पहिरा, गरमात होई बहुत तोरे। ए बूढ़ा का सोचत नैंसी कम है का? बस एक बार बियाहवा पड़े दे, इनकरे बेटउआ से ना इतना जांच पड़ताल जैसे हमसे करते ना, ऐसे इनकरे बेटउआ से करन। बियाहवा हो जाए बूढ़ा तब बताओ, बहुत जांच पड़ताल करती ना। तो चाय तो बहुत बढ़िया बना बा भौजी, चाहिए बिट्टी बनाए रही ना? हाँ, हमार बिटिया चाहिए बनाए रही बिट्टी। अच्छा। अच्छा, बहुत अच्छा बनाए रही है। वैसे ही मेरे बिटिया खूब सहुरवा खनवा खूब नगद बनवत है। अच्छा बतावा, कौने महीना में शादी करबू तू? यही नवंबर दिसंबर में ठान ले। ठंडी में? हाँ, ठंडी में मस्त महीना रहे ठंडी वाला। हाँ, ये बात तो सही है। काहे देखा भाई, कुल रहावे जो वाला हम ही अकेले है। काहे लड़किया कुल परदेसन है, बेटउओ परदेस बा, पतोहियो इठियन बा, नतियो इठियन बा। तो भैया तो हम कुछ कहा बा, भौजी के मालकिन बना है, आगे आगे बोलत है। अच्छी बात बाटे। हम तो चाहत ही होई, अच्छी बात है। हाँ, तो कै नंबर के परे सदिया? उहै चार पाँच। अबे अम्मा, ऐसे ना, हमरे अकेले भतीजिन बाटे, हम बोलाई पंडित, तब हम धरब। ई ना, थोड़ा जनकरिया, लगन वगन। थोड़ा जनकरिया रहे, तो हम फोनवा कर दे लड़कियन के। 20 नवंबर के पहिले बियाह करब हम। हाँ, तबे न हमार लड़की आई हाँ, ना पहिले। भौजी? हाँ। समझे हमहू सब रच के दिन तारीख, हमहू सब देखे पंडित करे। उ तो लड़की के बियाह है अम्मा, समझ चला, ठीक। हथवे में लिहे है हो। चला, ठीक बा, अच्छा। तो चली भौजी, का जान तू अब घर छिल्ले में बाटे। चला, अब, ठीक बा, हाँ। चला जाए। फिर आई हम। हाँ, जैसन होई, हाँ। तब जैसन होई हम फोन करब। ठीक। इनका नहीं बताइए, हाँ, हाँ, हाँ। चप्पलवा पहन ले अपन। चप्पल ले। हाँ, अम्मा चप्पलवा पहन लेते। हाँ, जाना तू भौजी। निकाल देती है। अब आवत रहे, कुछ लिहे उहे नाई। हमके अब पसंद होई कि ना पसंद होई। अब ये बूढ़ो कुछ ना लिया, कहाँ इधर लड़की देख ले, जम जाए, तब जैसन होए तो फिर आके फिर आपन देखा देख के कुछ छेक छेक होए। हाँ, तब कुछ ना दे दीदी, हमहू ना। तू का देबू? जब वो कुछ हमरे लड़की के लेके आए होते तब तो दे जाते। हाँ, ये सोचत रहे। अरे बहनी, चलबू वहाँ रात हो जाए। हाँ, अम्मा चल रही। चली भौजी, फोने बतियाबे हम तो। चल। हाँ, ठीक।